भगवान हो, कौने घरे हमार बियाह होइ गवा। हमार बूढ़ा गैस नाई भरावत ही, चूल्हा पहिया खाना बनवावत ही। और मारे गर्मी, मारे गर्मी के हमार हिम सांस फूलत है चूल्हा फूकत फूकत। अहिम लाई ही सरसों के साग धई दीनी कि सरसों के साग और भात बनाए डारो। बताओ हम का करी, कवन मेर बनाई चूल्हा पहिया? नैहरे में कब्बो चूल्हा बारे नाई हन, चूल्हा बारे के हमरे सहुरवे नाई है, गैस हमार बूढ़ा भरौते नाई ही। काफी गैस पर खाना बनावत तो गैस बनावे लागत है हमरे। अब बताओ हम का करी? हमार अम्मा अप्पा के जाने कहाँ लाइक बुअर दिहिन, बियाह कई दिहिन हमार। हमार तो करमवे खराब होई गवा। का करी, चूल्हे पे खाना बनाए थन। अब बहिनी हम का करी, जाई थन कौनो नखड़ा बनाए लेबे। अब बूढ़े बनइहैं, खवइहैं, हम तो ना बनाए, हमरे बस के ना है, इतना गर्मी लागत है। और नखड़ा बनाए लेबे तब तो गैस भराइहैं, तब खाना बनइबे, नहीं तो बूढ़े बनाए खवइहैं। अब हमरे बस के ना है, बस तो बूढ़ा कही तो गैस भराई दो, नाई भरावत ही। और लाए लेके सामान धई देती। अब बताओ, साग हाली हुअत ना है, बहुत देर तक हुअत है। अब लाई साग धई दीनी, कहिनी साग बना डारो, भात बना डारो चूल्हा पहिया। हमार वैसे जान निकरत है चूल्हा बारत। जाई तो नखड़ा बनाए के ले जाबे, जब बूढ़ा पूछिहैं तो कह देबे कि हमार तबीयत खराब है। अब यही चौकी पे लेट गए हैं, आराम करी थन, देखी थन के खाना बनावे आवत है। अबे देखा करो, बूढ़ा गोहरावइहैं तो बताई दे कि हमरे बुखार चढ़ा है। दुल्हनिया, ए मोटकी दुल्हनिया, अरे होई गई खाना वाना रे, लाओ खाई। आई गई बूढ़ा जीव के आफत। अबे देखा करो, नखड़ा बनाए रहा, आज उठा बनाए, बताई दे कि हमार तबीयत खराब है, हम खाना ना बनाए पाइबे, बनाइहैं अपन बूढ़ा। गर्मी में है, गैस नहीं भरावत है, टूढ़ा बूढ़ा नहीं का। हई रे हमार बाप, अरे चूल्हा वैसी बरत है, साग धरा है, अभी कटबई नाई करी सी मोटकी घौलरवा अभी पड़ी सुआवत ही। अरे मोटकी, ई तई कब खानवा बनइबे रे? भूख लागे, हमें खेते जाए के है, धान वान काटे, तोर अभी खानवे नाई भवा, का करतिस तै? ते सुआवे लागे सही जून, चूल्हा बार दिहिसी, अवाई ही सोई गई चौकी पे हम लड़के। अरे अम्मा, हम खाना नाई बनाई पाइबे, हमार बहुत तबीयत खराब है, बहुत कस के मूड़ पिरात है अम्मा, खाना हम नाई बनाई पाइबे, तू ही बना डारो अम्मा खाना, चाहे बिट्टी कह दो बनाई डारे। हमार बिटिवा तहार नौकर का है, मोटका नौ नहीं के खाना बनावे गई हैं। अब हम पुरनिया मनई खाना बनाए पाइबे, जर जाबे कि ना जर जाबे? हमार बिटिया 4 रोज खती आई ही नैहरे में यहाँ, कि भौजाई बनाए खवाए दिया है, सुख आराम मिल जाए। तो हमरे बिटिया के तू हिसका करत हियो, चूल्हा बार के साग ऐसे धई दी, ओलर गई ही हुआ, ई तोहार कोनो तरीका हुआ? तोहार महतारी बाप तुहें यहाँ शिक्षा दे के पठाइन ना? अरे अम्मा, काहे इतना लड़त हियो? रोजे तो हमहिन बनाए थन, आज हमार तबीयत खराब हो गवा तो हमरे दुख बेरा में ना कोई काम में आइबो? बताओ, हमार इतना कस के मूड़ पिरात है, चक्कर आवत है, चल नाई पाई थन, तो खाना बना डालो, चाहे तू बना डालो, चाहे अपने बिटिया से कह दो बना डालो, एक रोज हम नाई बनाए पाइबे, हमार तबीयत खराब है। अब गैस होत तो कहित मजे मजे लाओ बनाए ली, और चूल्हा पे यहाँ तो और हमार सांस फूले लागत है गर्मी में यहाँ। जानते ही हमार देह तनी मोट है, हम उठ बैठ नाई पाई थे, तो गैस नाई काफी भराई गई, चूल्हा लाई के धई दी हूँ। अरे मोटका नौ नहीं कहे, जब हमरे पास लकड़ी है, कंडा पाथे हन, तब कौनो जरूरी गैस पर खाना बनाए गई हैं? अब गैस के खाना रोगी होत है, और चूल्हा पे खाना बनाओ बढ़िया टेस्टी रहत है, सोन सोन चूल्हा पे यहाँ खाना बनत है, तो चूल्हा खाना नीक होत है कि गैस के खाना नीक होत है? और लकड़ी कंडा जेकरे ना है, जे गैस के सुविधा करे है। हमरे तो भैंस ही, हम कंडा पाथे हन, बगिया बगैचा है, लकड़ी काटे धरे हन, तब तुहें कंडा लकड़ी के नाई परेशानी है, तुहें कौन परेशानी है? बनाओ ऐसी उठ के। हे अम्मा, हम बनाए ना पइबे, हमें बंगलिया खेत से खुराक दवाई लाई दियो, हम खाए ली, हम बनाए ना पइबे खाना, और हमें पानी दो पी, और हम का करी, हमरे बस के ना है। नून खाए खाए से पानी पी के बोले जाओ, जब ना बनाए पइबे तो जाओ। अब बताओ भैया बाबू, हम का करी? पुरनिया मनई हम चली खाना बनाई। अब जब अपने बिटिया से कहबे कि बहिनी बनाए ले, तो हमार बिटियो हमें ढोक के धई लेई कि 4 रोज कती महतारी तोहरे खियान है, तो हम तोहरे के चली खाना बनाई। अब इनके हमारे पतोहा रानी के रे बुखार चढ़ा है, मूड़ पिरात है, बताओ हम का करी? चली बहिनी करी कौनो मेर के बनाई बनाई, बिना बनाए कहाँ जियरा मानी। जाई पहिले बिटिया के पहिले गोहराई दी कि कई लिए, देखी करत ही कि नाय करत ही, ना करे तब्बे हम करब। के जानी हमार बिटिया कई लिए। ओए अम्मा, अम्मा हो, अरे हम खेते जात रहन टहरे, देखी खाना वाना दे दो, कुछ खाए ली होएगा। भौजी का करत ही, गोहराई थे सुनते ही नहीं ही। वाह लियो बहिनी, जेका हम गोहरावे जात रहन कि खाना बनाए लियो, और हमार बिटिया हमहिन का गोहरावत ही। अब आवे दियो यहीं, और का करी। आओ, आओ बहिनी, यही अंगनवा में हन, चूल्हिया के लगा आओ। ई का बहिनी, ई तो अम्मा हमार वैसे मुँह बनाए खड़ी ही, भौजी हमार वल्ली ही, चूल्हा बरत है और साग अभी काटा ही नाही, तो ई काव बनाइन ही भौजी हमार? आय रे हमार बाप, अब हम का करी? हमरे भूख लाग है, अब हम का खाई? अरे हे बहिनी, तनी भर खाना बनाए डारो हमार बच्चा, तोहरे भौजी का तबीयत बहुत खराब है, मूड़ पिरात है, चक्कर आवत है, और चूल्हवा बारिस रहा, बेचारी साग काटे जात रही तो चक्कर आवा, लेट गई, नाय बनाए पाइस। तो तनी साग भात और टमाटर के चटनी बनाए डारो बहिनी, तो खाए लिया जाए, और का करी, रोजे बनावत ही तोहार भौजी, आज तबीयत तो खराब होइगा उनके। हे अम्मा, कही तो उन कही, दोबारा कहो ना, हम खाना वाना ना बनाइबे, हमरे बस के नाय है। हम चार रोज के तोहरे खियाने के टहरी घूमी तो हमसे कहती खाना बनावे। अरे मटकनो घलोरो नहीं के नखड़ा बनाए लेनी हमें दिया का है, हम कुछ ना बनाई। जाओ बनाओ सास पतुआ, चाहे ना बनाओ, हम जाए थे होटल पर से समोसा लेके खाए लेबे। जाओ बैठी रहा दोनों जनी। देखियो बहिनी, बिटिया हमार पहिले भाग गई, उ होटली पर से समोसा लाए के खाए लेई। अब हम का करी, हम का खाई, का अपने पतोहे के दियई खाए कहीं? का करी हम, पुरनिया मनई, चली बनाई बनाई कौनो मेर के साग वाग काटी। जा बूढ़ा बनाओ, अब तुहू बनेबो, तुहू का जनबो कि चूल्हा पे कौन मेर खाना बनावा जात है। ये पुराने जमाना के मनई हुआ, ये गैस नाई भरावत ही, लकड़ी कंडा धरे ही तो कहती गैस ना भराइबे हम। चूल्हा बनाओ ना, चूल्हा बनाए बनाए जीव कचाए गवा। अरे इतना गर्मी, इतना गर्मी कि चाहे जितना मेकअप कर लियो, सब पसीना से ही भीग जात है, बह जात है। इतना महंगा महंगा मेकअप लेके आओ, सभी पसीना में चूल्हा के आगे सब बह जात है हमार, बेकार हो जात है मेकअप। चूल्हा चक्की परे हैया जाए, हम खाना ही ना बनाइबे जब तक ये बूढ़ा गैस ना भरइहैं, जब तक ये बूढ़ा बनाए खवइहैं, हम कुछ करबे ना करब, वैसे वल्ली रहबे। हे भगवान, ई कौने जन्म के हमसे बदला लियत हो? इतना पुरनिया मनई होई गएन, हम चली खाना बनाई, पतोहे हमार वल्ली ही, बिटिया हमार गई टहरे घूमे यार वार। अरे हमार बिटिया बड़ी बेकार ही, यही से ओकर ससुरे बसर नाई हुआ थे, आए आए कहिया बैठा थे। बताओ भैया बाबू, एक रोज जब उनके भौजाई की तबीयत खराब होइगा तो खाना नाई बनाए सकत ही। अब इतना पुरनिया हम हन, हम चली बनाई, अबे कहूँ जर बर जाई तब और का हुए, लेकिन अब का करे, बिना बनाए कहाँ जियरा माने। भूख लाग है पेटे में यहाँ, तो खाए के तो परबे करी खाना। बनैबो ना बूढ़ा तब का करबो? बनाई तो परबे करी तू का, जब गैसवा नाई भरेबो तो ऐसे बनैबो, ऐसे हम नखड़ा बनाए रहब। जब तक ना गैस भरेबो, जब तक हम नखड़े बनाए, हम उठ नाई सकित हन। हमें का जानी होई तू। गई बूढ़ा ठैन से, जीव कचुआए बहाए दिहिन टूढ़ा बूढ़ा नहीं के। नाई कहती गर्मी में यहाँ गैस भराए गई। अपने बिटिया के हम मूड़े बैठाए ही, ससुरे बसर नाई होत है ई काम करे खातिर। भगाई जाती आई के नैहरे पैठारी लागत है। लेकिन तबहू नाई सोचत ही, हमार हिसका करे रहत ही। आ हम तो हिसका नाई देत, रोजे हमीन खाना बनाए थे, लेकिन कचाए गन चूल्हा बनात बनात, एक पाए नखड़ा बनाए लिहन है। ए दुलहिन, मोटका दुलहिन उठो, ये चाय लान है, पी लो, दवाई खाई लो, आराम हो जाई मुड़वा पे। लाओ, मैं कुल्ला चाह पी ली, दवाइया खाई ली, बहुत कस के चक्कर आवत है, हम का करी? अब तुहू का जनबो बूढ़ा पतोहे के सुख। अभी तक खूब बैठ के खाई है, अब पतोहे के ले ले आओ, ढोए ढोए बिछौना दियो खाई। ई चौकी बैठी रहा, वल्ली रहा, ले ले के देबो खावा करब बैठ के, नखड़ा बनाए रहबे। और जब गैस भराई देबो तब खाना बनैबे। अहे अम्मा, झिनकी के पप्पा कहाँ गए, नाई देखात हैं? अरे दुलहिन कहूँ गया होइहैं बाजार उजार टहरे घूमे, और कहाँ जइहैं? कि गैसवा भराए गए अम्मा, गैसवा भराए लेते ना, इतने गर्मी में परेशान होत हो। अरे गैसवा रही तो मजे मजे बनाए लेबे ना, हमार तबियतवा हाली ठिकाई नाई, देखो कई दिन लाग गए ठिकात। अभी हमार चक्कर आवत है, चले नाई पाइत है, एक तो धुआं लागत है गर्मिया में, यहाँ जानते ही चूल्हा पे यहाँ धुआं लागत है, तो औरो हमार तबियतवा खराब हो जात है। तो गैसवा पे यहाँ बनाए भराए दियो, तो हम बनाए लिया करी खाना नी बेकार। अब पुरनिया मनई तू कैसे बनाए? वो बिट्टी देखा थे सुनते ही नहीं, कोनो काम करते ही नहीं। तो तू खाना बनाओ थी अम्मा, हमरे बड़ा तरस लागत है, एक पाए कही थे गैसवा भराए दियो। अरे दुलहिन, गैसवा का करे भराए दी, हमरे लकड़ी कंडा भरा है मारे कुल, तब गैसवा का करे बनाए दी। अरे एक दुई टाइम हम बनाए लेबै, दवैया तुहैं लाइन है, खाए लियो, ठिकाई जाबो, तब बनाओ चूल्हा पहिया, गैस पहिया का करबो बनाए के, गैस वैस ना भराइबै हम। जाओ टूढ़ा बूढ़ा बनाओ, हम तो बनैबे नहीं करब। देखा करी थे तू कई दिन बनावत हो। हाँ ले अम्मा, कपा ले ले, चाह पी ली हम। अब दुलहिन हम जाइत हन, भैंस वैस का खवाई पियाई दी, खाना बनाए के धयान है घरा मइहाँ। अब भूख लागी तो निकाल लाए खाए लिहो। और नहीं अब्बे आई थे जाई भैंसिया के गोबर ओबर बहाए आई, पानी वानी देखाए आई भैंसिया के यहाँ, तब आई तब निकाली तब हमहू खाई, तुहू खाओ, बिट्टू खाए। अब बनवारी भैया का जानी कहाँ गए हैं, अब्बे अइहैं उनहू खइहैं, मांगत रहे खाना तो हम कहने अभी खाना भवा नाई है। तब दुलहिन बनाए के धयान है खाना। ठीक है अम्मा, जाओ, जाओ, भैंस गोरू देखियो, हम यहीं हम देखा करते, भूख लागे तो निकाल खाए लेब। देखियो भैया बाबू, देखियो, अरे गैस नाई भरावत ही बूढ़ा, अब बनावे चूल्हा पहिया खाना, कचाई गन बनावत बनावत चूल्हा पहिया, एक पाए नखड़ा बनाए हन है। अब जब तक ना गैस भरे, जब तक हम नखड़े बनाए रहबे, ये बनावे खावे और कुछ नहीं। चली वल जाई, आराम से ही खाएन पियन, बढ़िया से नहीं। अब चली वल्ली, अब अइहैं बूढ़ा तो अपन देखिहैं जौन देखे कोई तौन। सब काम कयान बहिनी, धन पसका देखियन, गोबर लइगन बहायन, तीन चार तसला रहा, कुल घारी बहारेन, दुआरा बहारेन, कुल भैंस मूते रही, मूत काछ के बहायन, अब पानी पनिहायन, कोयर बाल के धयान है। अब चली देखी पतोहिया हमार का करत ही। ई तो दादा मोटकी फिर पड़ी सुआवत ही, ई लागत है ठिकानी नाई अबहीं। अरे मोटकी दुलहिनिया, ए मोटकी दुलहिनिया, अरे उठ रे, अभी तो नाई देबो तो ठिकान, दवाइया लाई के दिहन तबहू नाई आराम भवा। अरे नाई आराम है अम्मा, बहुत कस के पेटवा वेटवा पिरात है, मुड़ा उड़ा बहुत पिरात है, चक्कर आवत है। उठ के गयन नहा के लाओ, मजे मजे अंगनवा बहार डाली, चौका लगाए ले। तौन अंगनवा में गिर पड़ेन झौरी आए, कहीं नाई कई पाएन कुछु, लेट गयन आएन अम्मा, का करी? बहुत कस के चक्कर आवत है हमरे। अब बहिनी का करी, दवाइया लाएन, अब कितो एका ले जाई, ग्लूकोज चढ़वाई, डॉक्टर खियाँ भर्ती करी तो चाहे ठीक आए, मोटकी नहीं कहे, हमरे जीव के तो सांसत है। अम्मा हो, ई तुहिन भौजी के हम मूड़ बैठाए ही, तब इतना नखड़ा बनाए ही, नहीं इतना नखड़ा बनौती नाई है। अबे काम करे में सब सही हो जाए, वल्ले वल्ले खाए पावत ही, बिछौने में चाय पानी सब दिए तो ले ले जात ही, बूढ़ा टूढ़ा नहीं कही तो, तब तोहार पतोहिया काहे न बढ़ी रहा है? हमार सास तो हमें सबका कबो नाई दियत ही। अरे हे बहिनी, तोहार सास तुहे का दे दिहैं, जे तू ससुरे रहते ही नाई हो। चार रोज गई झगड़ा लड़ाई के भाग के आई हियाँ, नैहरे रहती 12 मास, तो तोहार सास तुहे का दे दिहैं? और जब 12 मास अपने सास के हम सेवा करे थन, खाना पानी बिछौना में दी थन, तो 2 रोज बीमार होइगा तो हमार बूढ़ा दे दिहैं तो का हो जाई? हमारे बूढ़ा काहे भड़कावे बहिनी? अरे हे भौजी हे, हमसे ज्यादा जवाब ना किहो, जानी कि नाही, बड़िन भर हिउ, आउ कुछ नाई। अउ तुहाँ झोंटवा पकड़ उठाई पटका वहीं परी रहब भुइये में, हम मोटाने भरी, हम तुहाँ डराइत ना है, ना भैया डराइत हन, हम डराए वाली बिटिया ना होई। अभी हमार चलत है नैहरे में यहाँ, हमार बियाहे से पहले चलत रहा, बियाह है तबो हमरे चलत है, तोहार सबका अभी चली ना हमरे मन, हमरे आगे। अरे अम्मा देखो ये का कहा थी बहिनी, बताओ हमार इतना तबीयत खराब है, ये का कहा थी, देख लियो सुन लियो। अरे दुलहिन हम का कही, अरे इनके बाप इन्हें कब्बो नाई डांटिन बोलिन, कहत रहे हमरे एक्के ठो बिटिया ही, हमरे बिटिया कोई डांटे बोले ना, तो हमार बिटिया बहिनी का करी, मूड़े चढ़ी ही, यही पाए एकर ससुरे नाई बसर हुआ थे, कौनो काम नाई करत ही, सबसे लड़त ही कर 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 कर, और नैहरे चार रोज कत्ती आई तो भौजाई से लड़ी कर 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 कर, हमसे लड़ी, बताओ हम का करी। जाओ बूढ़ा, जेहे तू मर गई, जेहे तोहे बिटिया के हम कब्बो जिंदगी में बलाए ना, कोनो त्योहार देख के कहे, हम कब्बो जिंदगी में ना बलाए बिन है। ये काल्हे से वल्ली ही नखड़ा बनाए। अम्मा हमार सब दौड़ दौड़ काम करे, खाना बनावे, धान पस दिया खाए, गोबर पानी, खेती पाती, सारा दिन वो बैठे नाई पावत ही, सब काम करत ही। आ ये भैंस घतन वल्ली ही। ना बोलो बहिनी, ना बोलो, तबीयत खराब है। 12 मास हमार पतोहिए बनावत ही, अब चार रोज खातिर जब तबीयत खराब होइ गए तब का करे? हम बनाए लेबा बहिनी मजे मजे। तब बनाए काहे ना लेबो बूढ़ा महतारी? तुहिन तो बढ़ाए ही हो, तुहिन अपने पतोहिया के बढ़ाए ही हो, बढ़ाए रहो। आउ तोहार पतोहिया निकाल ली मस्तिया तोहार। जतनी तू पुरनिया होत ही ना, उतनी तू ऐबदार ही हो। नाई कहती कि हम बैठ जाए वैसी मुँह लपेट के और होटली पर से खाना मंगाए के दुआरा बैठ के खाई ले। इन्हें मोटकनो कहे घर में रहाई दे वैसे। जब भुखइहैं अपने तो बनइहैं वही करिहैं, बनइहैं तो सबे खाई लिहो, उन्हें परी रहाई दे वैसे मोटकनो कहे। तनिये तो झुरा जाए कम से कम। भैंस घतन मोटान ही, अब काम एक्कौ नाई करत ही। सारा दिन वैसे वल्ली रहती काल है से नहीं। हम देखित नाही इनके नाटक सब, ये सब नाटक किहे ही। हे भगवान, ये ननद कोई का ना दिहो। अरे ननद, ननद बड़ी बेकार ही। अरे हे अम्मा, ना बनाओ खाना वाना, हम जाई थन मजे मजे करी थन। देखो हमार अखिया अखिया नाई खुलत है। अतना कस के तबियतवा हमार खराब है, का करी? ये बहिनी लड़त बोलत ही, ला हम जाइत हन मजे मजे बनाइब और हम का करी? अरे दुलहिन, तू कौन मेर बनाए पइबो जब तहार तबियतवे खराब है? देखो आँख नाई खुलत है, तहार तबियत खराब है, मूड़ पिरात है, तब कौनी मेर के खाना बनाए लेबो? रहइ देउ, लेट जाओ। अब हम जाइत हन अपन मजे मजे अपन करित हन कौनो काम धंधा। अब जाई डॉक्टर को बुलाए लाई, सुई लगवाए देई, दवाई दे दिए और आराम हो जाए। और हम का करी? लेट जाओ, रो ना और लेटी रहो आराम से। हम का करी, हमार बहुत तबीयत खराब है। हमार महतारी बाप नाई है कई दिन। हाँ, बहुत तकलीफ हुअत है। अरे दुलहिन, तुहें हम नाई तकलीफ होई देबै। तू लेट जा, हम जाइत हन डॉक्टर के बुलाए लेके आइत हन, सुई दवाई होई जाई, ठिकाई जाबो। जाओ महतारी जाओ, ले आओ ग्लूकोज चढ़वा दो चार पाँच ठौरी, सुई लगवा दो, ताकत हो जाए, तेरे पता है कमजोरी है, कंपन हुअत है। बैठाए रहा मुड़ा पहिया महतारी, तो कहियो पछताबो तुहिन। चली बहिनी, डॉक्टर कहूँ बुलाई, बंगले डॉक्टर कहिया, हमरे पतोहिया के सुई दवाई कई दे, आराम हो जाए। अखिया नाई खुलत है, इतना दर्द पीरा है हमरे पतोहिया के। अरे हमार नंदिया भतार काटी नहीं के बहुत ऐठुआर ही, बहुत लड़त ही, एक काम नाई करत ही। देखो बूढ़ा हमार सबरहिन से सब काम करत ही, और ई नंदिया हमार कौनो काम नाई करत ही और लड़त ही कर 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 कर। का करे, ये सनंद भगवान दई रोजी ना करे कोई कहिया। करैला से कड़ुई हमार ननदी, करैला से कड़ुई हमार ननदी। ए राजा, अब ना बलैबै तोहार बहिनी, हे राजा, अब ना बलैबै तोहार बहिनी। अपने ननद खती साड़ी लयायन, अपने ननद खती साड़ी लयायन। वही तौ नखड़ा देखावै कहै ससती है, वही तौ नखड़ा देखावै कहै ससती है। करैला से कड़ुई हमार ननदी है, करैला से कड़ुई हमार ननदी है। हे राजा, अब ना बलैबै तोहार बहिनी, हे राजा, अब ना बलैबै तोहार बहिनी। अपने ननद खरती हरवा गढ़ायन, अपने ननद खरती हरवा गढ़ायन। वही तौ नखड़ा पे नखड़ा देखावै कहै पितरी है, वही तौ नखड़ा पे नखड़ा देखावै कहै पितरी है। करैला से कड़ुई हमारी ननदी है, करैला से कड़ुई हमारी ननदी है। सही कही थे भैया, अरे करैले ज्यादा कड़ुई हमार ननद ही, देखा थी कितना चिल्लात ही कर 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 कर। चली बोले जाए, नहीं तो हमार नंदिया बुढ़िया अब्बे आए पहुँच जाए हैं, तब कहीं यहाँ बैठी हैं। हाँ माता श्री, पेशेंट यहीं है क्या? हाँ भैया, ये हमार पतोहिया हुआ बीमार है, तनिक देखो चेक करो का होइगा हमरे पतोहिया को। अरे ये तो प्रेग्नेंट ही, इसीलिए इसका दिक्कत हो रहा है, बार बार सर दुख रहा है, बार बार पेट में दर्द है, ये तो प्रेग्नेंट है। अरे माता श्री, तुम अपने बहू को देखभाल करो, खिलाई पिलाई करो, तुम्हारे घर में खुशखबरी आने वाला है, तुम दादी बनने वाली हो। आए डॉक्टर साहब, आए डॉक्टर साहब, अरे का होइगा? फिर से कहो तो, फिर से कहो, सुन नहीं पाए डॉक्टर साहब, फिर से कही दियो बाजी। अरे माता श्री, तुम्हारे बहू प्रेग्नेंट हैं, बच्चा होने वाला है, तुम दादी बनने वाली हो, तुम्हारे घर में खुशखबरी आने वाला है, इसीलिए तुम्हारी बहू बीमार है। अरे डॉक्टर साहब, आपके लाख लाख शुक्र है, जौन हमारे इतने घर में इतना बड़ा खुशखबरी डाल दियो भगवान। माता रानी तोहार बहुत भला करो, हमरे पतोहे के ही तो तबियतवा हमरे पतोहे खराब है। अच्छा माता श्री, अब मैं जा रहा हूँ, ठीक है? अगर इनको बोतल चढ़वाना होगा तो हमारे क्लिनिक पर ले आना, हम बोतल चढ़ा देंगे। ठीक है डॉक्टर साहब, आप जाओ, हम वहीं आपका पैसा दे देबे, पहुँचाई देबे, हमारा लड़का ले जाए दे आई, अपने पतोहे के अच्छे से देखभाल करबे हम। अरे अम्मा, का होइ गवा? डॉक्टर का बतावत हैं? अरे दुल्हनिया, तू प्रेग्नेंट ही, प्रेग्नेंट। डॉक्टर साहब चेक किहिन, वह बतावत हैं, तुम माँ बने वाली हो दुल्हन। हाँ, तुम अपने सेहत को ध्यान दो, खिलाई पिलाई करो, तुम माँ बनने वाली हो, तुम्हारे घर में बहुत बड़ा खुशी आने वाली है। अरे अम्मा, देखा, हम यही तो कहत रहे ना, हमार तबियत खराब रहत, हमें चक्कर आवत है। देखो डॉक्टर साहब बताइ दिहिन, सबे कहत रही होबो कि नखड़ा बनाए ही। अरे नाही दुलहिन, तोहार तो सही में हम जानत हन तबियत खराब है, लेकिन ई ना जानत हन कि इतना खुशखबरी है। अच्छा दुलहिन, तू आराम करो, लेट जाओ, अब हम जाइत हन बाजार, काजू, बादाम, सेव, संतरा कुल ले आई, खावा करो आराम से। देखियो भैया बाबू, अरे हम नखड़ा झूठे बनाए त ई फुरे होइ गवा, माता रानी हमें फुरे दे दिहिन। अब हमें और सुख आराम है, अब सारा साल हमें सुख आराम मिले, अब बढ़िया से नहीं, माता रानी हमार सुन लिहिन। आज 4-5 साल होइ गवा हमार शादी भए, हमरे बाल बच्चे नाई रहे, भगवान माता रानी हमार सुन लिहिन। भगवान माता रानी के बहुत बहुत लाख शुक्र है। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लागो होई तो लाइक सब्सक्राइब कियो, कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा। हाँ भैया बाबू, हम अपने भाभी के साथे वो अत्याचार करेन है, ऐसा कोई ना कियो अपने भौजाई के साथे। अरे, ये सब कार्टून वीडियो है भैया, ये सब सीरियल बनाए होत है, ये सब कार्टून वीडियो होते, हंसे के लिए बनावा जात है।